अरे दखिनहा, ई तोहरे दिमगवा कहाँ से आइगा कि लाओ पीस लिया जाए? अरे हमार जिज्जी काव बताई, हम धोए के धरे रहन ना, कलुआ से कहन भैया जा पिसाए लाओ, उ दहिजर पुतवा दकाई कहाँ चला गए जिज्जी, पिसावही नाई लेके गए, तो हमार बनाव मन कहिस कि लाओ फाड़ा बनाई ढारी जिज्जी, तो हम कहन लाओ थोरे बाटा एक थरिया चाउर पीस लिए यही महिया। अउ जिज्जी तोहरे दुलहिन काव करत हैं? काव करत हैं, काव बहिनी, खाए बनाए अपन टर्र मारे परी हैं, सोवत हैं, दुपहरिया नेवारत हैं और काव करिहैं। आई भवनिया परई जाए हमारे जिज्जी, हमरहू पयो का एक जमाना रहा, बड़े भिनौखई बूढ़ा उठी जाती रही जिज्जी हो, और जेठान उठी के बहारत टहरत रही, गोबर पानी करे, चौवा चांगा करे, और बूढ़ा हमरे का करे, बहिरे जाए, बहिरे भीतर से आवे, और लइका एक तसला धान बैठ जात रही, ढेकन छोड़ देती रही, दुई दाई उठावे तक के हाफे बैठ गइया। तो हमरे देवराना जेठानो कही देखती हो, बूढ़ा कहिया, रामदेव काव कही, तो जेठानी कहे, "चलो अच्छा कूटा जाए।" जिज्जी कूटत, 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 कूटत भिनौखा होई जाए जिज्जी, तब वही लागे जाए कि हमरे चौका बर्तन करा जाए, नहाए धोए, तब खाना बनावा जाए। जानू? अरे बहिनी, आजकल का जुग जमाना है, बिटिया पतोह केतना करबो करो, तबो नट्टी पे पतोह चढ़ी रहा थी, जानू। और एक बात तहार बर्दाश्त नाहीं करिहैं, जौन टपाटप, टपाटप बोलिहैं, जवाब देहैं, जानू। कूटे पीसे तो बतिये छोड़ दियो, कुछ करे के बतिये छोड़ दियो। अरे वो चौरा नाई बीन पछोर के धरा चाहत ही, गेहुआ नाई पछोर के दिया चाहत ही चक्की, अब की गेहुआ सोचत ही बूढ़ा कई के दिए, खाली हम खाना बनावे क हमार ड्यूटी है। अरे जिज्जी, दूर जाओ, प्यासन मरो। कुछ घरे ही तो पतुओ खानो बनावती हैं दाए दबोटे, कुछ घरे तो बनौते नाई हैं हमारे जिज्जी, बूढ़ा बनावे खाना। या नंद हुआ तो नंद लोग बनावे। चार दिन अगर पतुआ बनाई, उ बीमारी पकड़ लिहिस कि हैजवा ऐसे टंगिया पकड़त ही, घर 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 घिर्रावत लिहे चली जाती। इतना नखड़ा, इतना नखड़ा कूट कूट के भरा है कि अब काव कही। अरे बहिनी है छपटियावन के पतोहिया के, छपटियावन के पतोहिया के देखत बाटियो, खाना बनावत ही। नंदी है, नंदी की तो बनावे बेचारी, और या तो बूढ़ा दोनों टाइम चूल्हा फूके, उन्हों बुढ़ापा सुफले है जान लियो। और छपटियावन के बेटउआ, काव कही मोरी मैया, जरे जरा पाए है लिहे उड़तान रहत है। कहीं हमार मेहरारू खाना बनाई जाए, गर्मी में गर्मी लाग जाई, और मेहरारू के हमरे तबीयत खराब होइ जाई, जवन मियर बोलत है कि काव कही, अरे ओका तो ऐसा लगत ही नहीं रहा कि रे जवान है, तवन देखत ही अब। हो लियो जीजी, त तुहू नाई कुल जानी पायू। छपटियावन के पतोहिया बाजत ही, ठीक है, जवन तड़ातड़, तड़ातड़ बोलती है जीजी, कि तू से काव कही। ई बताओ ना गावा, आ छपटियावन के दुलहिन काव कही है? फलाने सिखाई दिन, हमरे पतोहिया ढेकाने सिखाई दिन, मेहमाने सिखाई दिन। जरा जावन के घरे केहू जाता ही नाई है, तो आखिर बतिया के बताइस? या तो छपटियावन के लड़का बताई, और जाहिर सी बात है, गाँव गढ़ी केहू नाई जात बतावे बतावे जीजी। जवन बात बताई है घर का, नंदी का, बूढ़ा का, बुढ़ऊ का, गाँव गढ़ी, टोला मोहल्ला के सब बात मर्द बतावत है। हाँ तब और का, सही कहत हो बहिनी, ई बात तो तू सही कहो। अरे अबहीं जल्दी हुआ, ठीक है, छपटियावन का पतुआ ही 7 या 7:30, 8 बजे सोए के उठी, ठीक है, तब उनके लैटरिन नहीं बना है। उठी, घूघूट काढ़ ली, डब्बा में पानी भर ली, अब चल दी हुआ 2 बीघा के लामे, ठीक है। अरे बहिनी, नीचे देखै जीजी, ऐसा थोका है, कहे आग लाग जाए। हमार घर के पतुआ होती, हम तो आजे तलाक देवाई देत, निकलवाई देत घर से, हम तो ना राखी पाइत। अरे जीजी, एक बात और रहा, अबहीं हम सुने नहीं कि बड़े जने से झगड़ा कियो है। अरे ओने क्या हो हमरे झगड़ा काव कही बहिनी, उनके हमार झगड़ा अब वही कब्रिस्तान महिया, ठीक है, खत्म, भगवान हियाँ जब पहुँचा जाई। अरे एक दिन जो हम ना बोलब ना तो वो अपने हुमास दे हैं कुछ ना कुछ, ठीक है। अरे निरहू भैया, ई कहा होई गया यार, तू रोवत काहे हो? अरे सुखवा, ना पूछ सारे, हमार दुनिया पर से राम जाने भरोसा उठ गया, भरोसा उठ गया आज हमारे दुनिया पर से। अरे निरहू भैया, ऐसन कहा होई गया बताओ ई? अरे भैया, कलिहाँ मिला गबोधर, हम कहन भैया त कैसे इतना खुशहाल है? कहिस भैया हमार मेहरारू कहत रही, चलो ताजमहल देखाई लाओ। पैसा वैसा रहा नाई, बस हम कह दिहन तारीफ झूठे मेहरारू का, होई गए खुश। हम कहन कौन तारीफ कह दी है? तो कहिस, हम कहन अरे ताजमहल से सुंदर तो तू ही हो, हमें तोहरे अंदर ताजमहल नजर आवत है। तो मेहरारू खुश होई गए, गए अपन चाय पकौड़ी बनाई देबो किस। तो भैया इहे हम सुने रहन, ये सुन के चलायन घरे। हाँ निरहू भैया, तारीफ किए तो मेहरारू सही खुश होती, लेकिन तोहरे पास कैसे समस्या आई गए? तो भैया कलिया हमरे मोटकी कहिस कि चलो चिड़ियाघर में दरियाई घोड़ा देखाई लाओ, आए बा जानो। तो हम कहन आए नाई बा, वो तो पहले से है, लेकिन अब हमरे पास पैसा वैसा तो रहा नहीं। तो हम सोचन ला वैसे हमहू तारीफ कइ दी, खुश होइ जइहें, नाई जइहें। तो हमहूँ भइया तारीफ कइ दिहन कि आज चिड़ियाघर काव चलबू देखे दरियाई घोड़ा वहमा, हमें तो तोहरे अंदरे दरियाई घोड़ा नजर आए रहा है। बस भइया न पूछो, जौन कुछ रहा उठाए के हथवा महिया उठाए के मार दीस हमरे मुड़ो, तब से हम बेहोश परा रहन। कसम से हम कौन गलती कइ दिहन? तारीफे तो किए रहन भइया। भइया, आपो सब बताए सकत हो, आखिर तारीफो किए केउ रिसियात है? हम तारीफ कइ दिहन, बताओ यार, रिसियाइ गे मेहरारू। देखो निरहू भइया, ऐसा ही तोहरे ऊपर सवार है शनिचर, तहार दिन दशा है खराब, तो थोड़े संभर के रहा करो यार। अबहीं वही दिनवा मारि गए रहो, लेकिन फिर आज तू पिट गयो, काव कही ससुरा के। अब यार वही दिना बताओ, हमार कौन गलती रहा? कौनो गलती रहा हमार? आय, वो कहीं कि देखो दाल चढ़ाई दिहन है, सीटी गिना किहो, जब 3 बज जाई तो उतार दिहो। हम गिना किहन भइया, कसम से गिना किहन, कापी लइके गिनत रहन, 1:30 बजे तक कम से कम 300 सीटी बोला रहा। लेकिन अब काव कही, ये आई तो पता नहीं काव गुस्साइ गई। अब काव कही निरहू भइया, तहार कुल मिलाए जुलाए के जोड़े गाँठे ना, तहार दिनई दशा है खराब, ना हुआ तो कहूँ देखाए लियो। अब केका देखाए ली भइया, केका देखाए ली? आय, जेका लइके जाइत है, अगर ये सथवा चली जाती तो बाबा वैसे उठ के भाग लियत हैं। अब केका देखाई हम? देखो, यक जगही हम जाइत है देखावे, अगर तुम्हें विश्वास हुआ तो चलो, तुहूँ चलो, बिहान जाब हम। अरे भइया सुखवा, अरे तोका तो बहुत कमीना समझन भइया, लेकिन ते तो हमार माई बाप निकरि गए। चल भइया, कहूँ देखाए दे भइया, इतना बुरा दिन तो हम नाई देखे रहन। कौनो हमार गलती नाई रहत, तब हम पिट जाई थे आजकल। तो भइया, एक बात सुन लो, भौजी के ना बतायो, और बिहान हम बड़े भिनौखवे उठब, बस चल दिया जाई। लियो, भौजी के नाम लियो, भौजी आई गई। का भो सुखिया भइया, का भा? कहाँ तैयारी है? हे भौजी, नहीं, निरहू भइया का कुछ दिन उन खराब है शायद, बहुत कुल परेशान है। तो वह हम कहेन, चलो, जहाँ हम देखावे चली, तो तहाँ तुहूँ चला, चलो, देखाई लियो। सुखे भइया, बहुत बढ़िया सोचो, काहे से ये समय हमरे घर पर कुछ हमें जान बड़े चीज है, ठीक है, आमदनी कुछ होत नाई है, अब खर्चा इतना है कि काव कही, बहुत परेशान ही। चलो, हमहू चलब भिनौखा।